हमरे गुस्सा लागत बाटे ललकिया और दखनहिया के ऊपरा, भतार काटिन के। मने हमरे झिनकुआ के शादी है बहिनी, बियाह बाटे, जवन गाना गावे कुल का बला रहे न, अबही देखाए नाई परिन कुल मिली, पता नाई कहाँ रहि गईन। और सबके घरे पर जाए तो बड़की जिज्जी गर्ज हुए तो दौड़ दौड़ जाए। अब की हमहू बार केहू घरे न जाब गाना बना बजावे, ई जान लिहा आइन न केहू जनी तो। हम तो कहन दादा छुट्टी मिला है, वैसे बैठी हवा गए तनी गाय बजा टाइम पास कर दी, अतनी ऐसे सूंग सांग लागत बाटे, तनी देखे में अच्छा लागी, जवन कोनो देखाए नाई परिन अभी। अरे हमारे जीजी, ई तो दादा घरा वरा बड़ा नीक रंगवाई अंगवाई दादा, हमारे जीजी बड़ा नीक लागत बाटे दादा। नीक काहे न लागी, आय नीक काहे न लागी? वैसे नीक लागत है, नोटिया लाग है, रुपयवा लाग है, तब नीक लागत बाटे। अब मने तोहरे सब देखाए नाई परिउ, आय कब से बैठी अगोरित बाटे कि आउतिउ तो तनी गावा बजावा जात, जनते हू कामे काजे घर बाटे, आई जाई मोड़े काम तो कहाँ छुट्टी मिली। अब बिहाने परसन शादी है तो आज से गाए शुरुआत कई दिए के चाही। अरे ये हमार बड़की जिज्जी गुस्साओ ना, हमरे सभे वही डिहो चली गवा गए हा, वही डिहा पा उनके काव कहा थे, अरे लुटावन काका के पतोहिया का हाथ टूट गया रहा हमार जिज्जी, ई समय से देखे चली गवा गए रहा। हाय रे मोरी मैया, दादा रे दादा, अरे कैसे दखनहा हाथ टूट गए, बड़ी नीक मेहरारू ही राम देखाई तो तोहरे सब चुप्पे चली गई, हमें बतायु नाई आए। अरे ये हमार जिज्जी तोहरे घरे काम काज ठाना है, काव छोड़ के जाबो, ही हमरे सब नाई बलावा गए। अच्छा ठीक है, तो बैठो बहनी ललका, और बैठो और दखना और कुल बताओ का भय वह का हाल चाल तनी, तब गाना बजाना होई दादा। अरे तब और कहा दखना बहनी का भय, लुटावन काका का हाल चाल ठीक रहा, और उनके मेहरारू बताओ, पतोहिया का हाल चाल बताओ, लड़कन बच्चन का बताओ, कैसन हाल चाल है दादा? भला भय दादा, हम तो जाई ना पइबे, शादी बियाह में बाज बाटेन, काऊ कही है, कहिहैं दादा लुटावन काका की देखाए ना आए परिन हमरे हियाँ मोटका जिज्जी, अब काऊ कही। अरे हमार जिज्जी सब कही ठीक बाटे, उहै जानो गरही दादा, भैंस वैस कोनो जिंदगी में बांधे नाय रही, ओकरे नैहरे भैंस गोरू नाय रहा, तब का जाने हाल। जानो दादा गरही भैंस बांधे, और भैंसिया दादा मार कही रही कि काऊ रही, मार देस गिर पड़ी दादा, हाथ हवे ओकर टूट गए। हाँ हमार जिज्जी, लेकिन आराम बाटे, अब ज्यादा नाई कुछ है, बस थोड़ बहुत आराम बाटे। अरे 6 महीना में ठीक हो जाइए हमार बड़की जिज्जी। अरे ये हमार बहनी, ई कुल दादा संजुग के बात हुअत बाटे, केका काव होइ जाए। आजकल के तो जनते ही तनिक भर, आज के जवन कुल पतोहिए हिन तनिक भर गिरत हिन तो उनका कुल का बड़ा जल्दी हथवो गोड़ टूटत है। हमरे सबके जमाना में जनते ही हमार ललका बहनी केतना ऊ रहत रहा, 3 बजे उठ जाओ पीटे कूसे के दादा, वका बड़ा मगजमारी रहत रहा, कुआं से पानी भर के लावो। आजकल के दादा पतोहियन का त जतने सुख है वतने दुख है, जान लियो हमार ललका बहनी। अरे हाँ हमार जिज्जी, तो बड़ा नीक लागे ला जिज्जी, घरा वरा रंगवाए दिहु, पतोहिया का आवे कुल व्यवस्था कई ढारिन दादा जिज्जी, बड़ा नीक लागत हमार जिज्जी, राम दे कही थे। का करी हमार ललका बहनी, दूसरे घर के बहिन बिटिया लाओ तब ऐसे नाई नीक लागत बाटे। अरे तब दखनहा एक्को गनवई बजाना गौतिउ दादा, वैसे सोंगे सांग बैठी रहा जाई हमरे सभे। अरे हमार जिज्जी काहे नाई गावा बजावा जाई दादा, बड़े दिन के बाद शादी बियाह है तब ना गावा बजावा जाई। अरे ठीक हमार जिज्जी। ओ इंटर पास बन्ना कमरों में ताश खेले, ओ इंटर पास बन्ना कमरों में ताश खेले, पापा के साथ खेले, मम्मी के साथ खेले, पापा के साथ खेले, मम्मी के साथ खेले, मौका मिल जाए बन्ना, बन्नी के साथ खेले, मौका मिल जाए बन्ना, बन्नी के साथ खेले। अरे हमार ललका बहिनी, तुहू एक ठू कढ़ौतिउ दादा।